का भा दुल्हन? चूड़ी पाउब, कंगन पाउब, पैसा पाउब, झुमका पाउब। यह देखे, ये पतोह के लक्ष्मी मान के सोवाए हैं और बिटिया कुलच्छनी मान के कुल काम करवावत हैं। अइसन माई त कतौ देखबै नाई करे। बतावा, बिटिया कुल काम करवावत है, पतोह के आराम करवावत है 10 बजे तक। हम खाना बनवत है। ऐसे मारी का मुँह टूट गया। सही बात बा, सीधी रहबू तो कुल काम करे के पड़े। कहीं टेढ़ी बन जाम ना तो ठीक रहे, तो कोई को काम न करे के पड़े। हाँ, तो बटे कैसे? देखा, आज टेढ़ी बनबे करब, माई से कहबे करब। बस 10 बजे तक सोवत रहिए, अपनो सोवत रहिए, बनाई बस नील लइए, फिर खर्राटा सोइए। आवाज खिया दे, बताओ जाए। आवाज आवत है कि नहीं? सवेर हो गयो बाबा। ये बोलत रहा बे। है ना भाई? 11 बजे पानी रखे है ये। आज बेचारी और बनाई की है। आज को निकला जा पानी नहीं। ई का? हे माई। का भा? अब ऐसे ही होए? का भा? अच्छा माई, तहिन बताओ। का बताई? अब हमें तो ऐसा लागत है, हमें कतौ परुआ पाए रहे। अरे हम परुआ कहाँ पाउब? तब हमें मनतू नाई ज्यादा पतोह मानत है। ऐ तो आप पतोह एकदम बिटिया हो गई, हम तो मान लो जैसे एकदम कतौ गिरा परुआ पाए है। ऐसे काहे बोलत हुआ? अब बताओ, पतोह के 8 बजे तक सोवावत हऊ और खुद के वहीं उठत हऊ, तब तक हम खाना पीना कुल बनाई भे। ऐसे रतिये ले कबो कैले थी ना, निदिया कुछ नहीं करती। अरे का माई, कैसे तू झूठ बोल दे तू? संझा सुबेरे कुल हम काम करी, बनाई, खियाई, माजे धोई थे। अब पतोह तार कतों रानी है ना, नौकरानी है। ये हम कहाँ करें? कहू ना हो तैसे भी ना। होएगा, तू बिटिया बिटारा हो, तू जितना सीखे रहबू, जितना जांगर किए रहबू, उतने जहाँ जाबू, तहाँ तोहें आराम मिले है, तो साथ में तोहें ये सुख दे तो है। जब आराम मिलत करी का करे? पतोह आई ना, ना करबो तू। अब भाई लक्ष्मी है ना, कुलच्छनी है। जब तोहार मुँह कुले कहत बा, कुलच्छनी हऊ है, तो तो करावत तैसे ही हो ना तू। अच्छा, बा, तू खाना बनाबू त? कबो पतोह के ना, कहू खाना बनाई के? कहू कबो? अरे, का कही है? तू खाना बना, तोरे हाथे नीक लागत, त उ तो नगद खाना नहीं बनत, का बताई है? तो नगद बनवाई, आज हम बनाओ, हम तो खाए ले, उनका खाना भी जाके बने खाए। काहे? खाए। अरे बाप रे, बाप रे, तोहार इतना काहे चपा चपा जबान खाना नीक नहीं बने, पोतन सब्जी उब्जी चीर सकत ही। अरे चीरो नहीं पौती। जब तू चली जाओ तो अकेले कुल घर करिहन। हाँ, हम चली जाब तब भाई, हम हो जाब त हमें ना करे पड़े। तू पहले से इतना चपा चपा बोला। आज हम खाना तो बनाऊ, अच्छा, कल बता, कहिए बनाए हो? अब कुछ कुल बनाए, लेकिन देव देव। अब चले उनका, अब भाई सोई है। जा खुद से सबके जगावा, सबसे बनवाई खा। रोज रोज के हम नौकरानी लगी है का तार सबकी? जा से कहब पतोह, कहबे करब, तू से कपर कपर मार झाड़ा कहना आवत हो, कहती कहब बहन बनवा। बने खिया दे इनका सबके ना, ज्यादा ही। उठात बैठात नाई ना, हमसे का बताई है। चला मौत है, चला। तू का ले जाबो? को हमार खाना के छुए ना, रोज जाबे तब बता। हे दुल्हन। आज बताया। दुल्हन। अम्मा। अरे उठबो? काहे इतना सोवत हऊ है? अम्मा, रात में सोत गए ना, अम्मा, गोड़ वोड़ जैसे एकदम पेट वोट में भाग गई, वो फिर आता। अरे उठाओ, मार कवत ना, मार में गोद नावत बाटे। उठा जा, चाय बना। अरे वो बिट्टी। अच्छा, वो नहीं, हमरे कपड़ों लागत, अब आइन बड़बड़ात रही, तब से हमारा ये पूरी तरह से लगबो ना कि बल्कि नींद ही आवत है भाई। चला उठा जा, मुंह धोई ले, तो तू जो करा, चला ये चाय बनवाई है, अब जा खाना तू बनाई लावा। हमें रच के कतो झराए दे, तू पता ना काहे ना, जब से नैहरा से आए ना, तब से तो गोड़ो बा नहीं टूटा जात बा। चल अब संझा झराए देबे है भाई। बस, ये मन बढ़ गई। तनी इसका कह दिहन कि अम्मा, अम्मा, मूड़ पिराता, तब लइ जा तू झरावे। और हमार इतना पेट पिरात रहा, हमार केउ ना गया झरावे। अम्मा, बिट्टी काहे कैसे बोलत ही हैं? दवाई ना काहे के ना बोली? एकल्ले खाना बनाई दोनों टाइम। अब तू सब बस रानी महारानी बन के बैठे जा, हम नौकरानी बन के खटी। अरे बिटिया, तबीयत ना सही जानो। तो ओकर सबके शर्मो ना आवत कि बिटिया के बनवा हाथे खात है, मददो ना करावत है। खाना बनवत हो और कुछ करत हो? मस्त धोत है। तोरे किहाँ खेत बारी कियारी बजो नहीं करत है, कुछ तो बटबे नहीं किया। कमवा करब भारी है, कमवा हम अपन खुदे कइ लेई। अम्मा काहे कि जाई त बिट्टी बाटे, अपन छुट्टी चलता, बनाए ही बाने सीख ले, हम ही नाते छोड़ दे हम कुल सीखे है। अगर तोहें भारी पड़त रहे त हम चलते बनाई ले खाना पीना अपन। एक महीना के बात हो चलत, 7 महीना होइ गया बनवत हमें। अब बतावा। उठा जा, जा उठा, जा दतुन कर, जा चाय बनवा, जा खाना बनाना भैया। आज हम कुछ बनाए है, काली से बनाऊ। जा उठा। चाय लेके आओ तू। हाँ, जा। अम्मा। जा, चल यहाँ बाहर में बैठी है। बड़ा अजीब से जिगरा होता, पता न काहे के, जना पता न कैसन कैसन जो लेट ज्यादा सोई कुछ ना तो इच्छा होता। यही नाते हम सब रहा उठी थे ना, हम यहाँ दोपहरी ना सोई उठी थे। हाँ, जा। हे माई, देखा, पतोह के मान बढ़ावे के नतीजा, ले। का भवा माँ पतोह अब जाए जगह पेट पिराता, मूड़ पिराता, चला अम्मा झरवाए दा, चला पतोह झरवाए दी। वैसे तो आपको खुद तो खुदे अब है, हमारे पतोह की कुछ कहा करा। आवा, आज बिस्तर छोड़ दे, सो दोपहरे लगभग, टांग पसार पसार। का भा दुल्हन? का भा? कोनो मतलब बा का? अम्मा, एक हफ्ता से ना पता नहीं कैसे हमार मना बहुत बिगड़त आटे, कुछ समझ में ना आवत अम्मा हमका। का मतलब बा, कोनो का है? हाँ अम्मा। बताओ नहीं, पगला नहीं हमसे ये। बतावा ने, इतनी अच्छी खुशखबरी हमसे नहीं बताओ ना। अम्मा हो, अबे दुविधा में रहे। चला, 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 आराम से, आराम से। हम गूंगा बने वाली है? देखा ना यार, बताई ना है। अरे, मैं चक्कर ना आई जाए। देख। बताओ ना भौजी। हे भौजी, आज से एको काम मत करी। हम गूंगा बने वाली हैं, हम लहंगा पाऊ, हम चूड़ी पाऊ, कंगन पाऊ, पैसा पाऊ, झुमका पाऊ। ना भौजी, अपने स्कूल में सबके खुशी बांटा, हम तो गूंगा बन गए। हाँ, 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 अबे ना, अबे थोड़े दिन रुकी रहा, जब बन जाओ, सबर नहीं होता। चल, अच्छा, चल, चल, तू आराम कर, खटिया पर। माई, तू दादी बनबू? अरे, हम और का, हम दादी ना बना। चलो, चलो, चाय पानी लिया। हम तो पूरा बन गए।